जना के देखे उखे ना पेड़ पौधा से। हाँ, अब ये चाहे जौन करा, है ना? हाँ, जीजू। ये जब से बियाह में गद्दिया उद्दिया देखा थी, एकदम गोर हो चली जाती है। वो हमरे जेठनिया के बेटौना जौन है ना, हाँ। वो एक शौचावत शौचावत गोराई के। अब तोका कही का भा जिन मुँह खुलवावा बा। ओ, कह जावा। नहीं, कह दिया, कहे जरूरते नहीं है। छुए हैं सब, सब छुए हैं, हम बताओ तो। हाँ, तेरे, ये दादा भाई ना। बतावा लो, राम कुमार जी, सोचा, ई पड़वा बेचारा घाम में बान्हा है, हैं? हे ले देखा हो, बतावा, घाम में धई देहनी, साला चिटिक गवा जौन आटे, ई कुल जौन आ तसल वै सारे कहाँ? ये से जीव भी आइ गया है, कहाँ जनी कहाँ है सब, हैं? कुछ समझ में नहीं आवा। अब वह है कि मिल गई गवानावा में दुलहिन जोरदार हो, फरकते से ढेला मारे छोटई कोहार हो। वह निहाजी है नहीं सब, का बताई है, दिमाग पागल होइ गया है। बाबू। का बा? का दही? हाँ, का बा? चढ़िया होता है मुड़वा कान के। अरे मुड़वा अपना चढ़िया, का बात है, तुम्हार हड़बड़ान आया है? हड़बड़ान का हो जानता बाबू? हाँ। अब जौन है, आ गया बजरिया से काम धंधा देख लिया। हाँ। तई आया है साढ़ू, साढ़ू आए ससुरारी में। अच्छा। अब हमका अचानक फोन किहे, कौनो बात है, जाए पड़े हमका। तो का तू जाबे उनका मूड़े पे लेके टहरे? टहरे हो रहे ना लग जा। तो? अरे, जब ढेर दिन पर मतलब दोनों जने छुटाने होइ गया ही, मतलब कि कब उनका बियाह होइ गया, कब गए यहाँ पे मिली ना, हमसे अब वही बरे। तो लगेर भैंसी है जौन छुटाने होइ गया है, हैं? अरे, लगेर भैंस की बात ना करता ही। तब का बात करता है? मतलब ढेर दिन उनका बियाह होइ गया, जब से बियाह बा तब से एको दाँय भेंटे ना बा। हाँ। मतलब बोलाया कहीं जीजा चला उठा 2 मिनट, अब कह रहे बाबू का यहाँ कौन बहुत ज्यादा दूर है। बोलावा 2 मिनट कहाँ? और लगा देबे 2 दिन तो हम का करब? के एक ही दुनिया के बउआल संभारे? देखा, इतनी समय हमरे ना आए बा। हाँ। खाली एक दाँय उनको जाए, उनका आप चेहरा दिखाई दी, उनका तसल्ली मिल जाए बस। तब जल्दी आवे कोशिश के, हाँ। जितना जल्दी होए बस गए आए। अब सुन ले, हाँ। हाँ। जैसे जाता है वैसे लौट के आया। हाँ, ठीक है। हाँ, कौनो बात विवाद ना हो, अंटा बंटा वाला काम ना हो चाहिए। आए का तू, आए तो है औलाद है, इतना औलाद पे ना भरोसा है। नहीं, वह बात बता देते ही नहीं, बाद में कहबे कि हमका बताया ना है। ठीक है, जाते ही पड़वा घमाता है के बांध हाँ, का, हाँ, तू ना बांध के जाए पाउबे। अरे, हाँ? तुम कपड़ा लत्ता पहने भाई, गोबर जानता है, रात है। हम नंगे खड़ा ही, हम नंगे खड़ा ही, हम कपड़ा लत्ता नहीं पहने ही। अरे, तो लौट ही आया तू ना, हम तो जात ही। लौट ही आया, जा। दिमाग खराब जा, जा, ठुमकिया दे बे। बड़ा साढ़ू सढ़ुआइन वाला भा। ठीक हो, मौके धोखा दे दिया है। ये का भा साला, इहो मौके धोखा दे दिस, कैसे साला गेरवा टूट गवा, निकल गया। मनीषा, ए मनीषा, कहाँ गऊ? हाय जीजा। अरे मोर मनीषा, कहाँ रहू इतना दिन तू? जहाँ बियाह देहे या वही तो बाटे, और कहाँ जाबे? पछतात है हम तोहार बियाह के, जान ले, तोहार बियाह कराई हम फंस गए, का जान ले। हम और फंस गए। सही बतावा, एकदम मस्त रहू ना? हाँ, भले रही। कितना दिन बाद तोहका देखत है रे पगली हम। हम और कितना दिन के बाद तोहका देखत ही। यह करा दे बेकार में ना, कम से कम रहू हियाँ हमेशा चौबीसों घंटा जब आवत रहे मिलत रहू। हाँ। ढेर दिन होइ गया ना। हाँ, चलो पानी उनी पी ले। पानी नहीं पीबे करे, ज्यादा समय नहीं, हम बताओ तो का ना बाटे। कई बरे ना बताई गया? अब का बताई गई, तू ही कहो बस चलावा देख ली बस चीजें तो का बस। तो का करी हम बन बटोर के गए। नहीं, सही कहा था। चला फिर ले चला अंदर बैठबू। हाँ, चला। कि सब यहीं खत्म कर दी बन जाए। नहीं, चला, चला, चला। आवा जीजा, आवा बैठा। अरे आओ। बैठा। बहुत गर्म है लाग। अच्छा, तुम बैठबू ही? और का, यहाँ जब बैठे का? चला ठीक है, कम से कम समय हमारे पास साथ देता है आजकल ना। और का? तो और बताओ, एकदम ठीक ठाक रहो घरे? हाँ, ठीक रहे। पानी लाई पियो। पानी सानी रहा दे तू, तोहका जान ले, देख ले, भूख पियास हमार सब हेराई गई। अब तो दो चार दिन अब भूख लागे ना। नाही, ऐसे पीछे पीछे दिखाई जावा करत, हमारे कहाँ तो नजरे कितना दाना बच गया है घरे के। तो चला आवा करा, देख जा करा ना। अरे तो कहाँ इतना हमरे समझिए, लंदन बियाह करा दिन गाय, कतुन निचकारे होती, तबो एक आध दो चक्कर मार दी। हाँ, तो समझू ना? कह दे होता है पड़ोसी से अपने। तो और अम्मा हरे सब भले हैं ना? हाँ, अम्मी हरे सब भले हैं। देखो नहीं निकरे, पता लागे जे बट चपक के बैठी है, बात कौनो होए। हर बतिया का मजाक ले तू बैठत है। मजाक का लेके बैठत है? और का? चल तू हमरे खेत घूम आवा। ये चलबे का? अब आई मान ला किल्ले आई, चली चला काम का, का करी का? ठीक है, ले आए चला, का करी का है? हाँ, तो चला ना, हम तो कहा थे रेडी, लेकिन ये है कि पूछ के तो आए ना, नहीं मान ला भाई अचानक तो कल आऊ जाई थे, तब दिक्कत है बा। हाँ, सही कहा था। चला फिर, न हो, अबे तो राहु था ये। हाँ, परसों से तो है। परसों का देखा हो सके हम भियान फिर आऊ। ठीक है। न लिया जब मिले तो अउबे करब। ठीक है। हाँ? दामाद जी। ओहो। पहुँच गया है ससुर के नाती। अइनहु कुकुरिया जुटी यहाँ जैसा नैन मटक्का करे हैं, ऐसा देखा। एक मन का, देखा, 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 एक मिलहत है। एक मन का कुकुरिया कैसे मारी चप्पलवा पाथ दियो है। बंधा ही मजबूरी है, बस रिश्तेदार हैं ससुरे। नहीं तो इनका भाई बताई दे। जितना दिन से चपक के बैठे, देखा, देखा, पानी पर मनसेधू से तरह कबो चपक के नहीं बैठे। जीजा पाई यहाँ जैसे पाई यहाँ भतार। हमका लागत है पुरान कोनो चक्कर रहन इनके, कतो कुकुरी के। नैहरे ही बरे हलबुलान, कोनो प्लानिंग रहन की, जे कदी चलत है जीजा हो कहते तू खसका। तो आज पूरा गाथा सुनी दिही कैसे काम करत हो तू। करे मसिनवा? का जीजा? अरे वो मनीषवा। हाँ। का रही? हाँ। कैसे है जब से बियाह में गद्दिया उद्दी देखा थी एकदम गोर हो चली जाती है। वो हमरे जेठनिया के बेटौना जौन है ना, हाँ। वही सौचावा सौचावा गोराई के। का भा? तू हुआ गया के दिला सौचावा है? तो करे ते वही बरे यहाँ बियाह सियाह करे के परे सब ना। इतने नेक सूख रंग रूप लाइक सकल ओकल लाइक तू कहा गदेला सौचावा, ये तोहका बाकी रहने, ये सब तोहका कष्ट ना होते करते। ऐसे रहे ना, हम साढ़ू मना करा दे। अब कुल मिला के तू ही रहबू, हम ऐसे आवत जात रहा, हमरो काम बने, तोहरो काम बने। देख के तू ही तो कराया, हाँ? अरे, तो हमका का पता कि जात गेहूं गदेला के बीचे में। हम जेकरे कराए, तोहरे तो ना भाग को गदेला, अपन कबो पहुंचाऊ? तब बताओ तो यहाँ फालतू बात करता हूँ। अच्छा, ये बताओ, कैसे एकदम कमजोराई जाती है? एक कल्लो लो कमजोराई जाता है, गद्दी उद्दी गोराई जाता है, कैसे यार? पहले तू खियावत रहा तो मोटान रहत रहे, अब हमरे वो खवावत है फलाने, हाँ। यही बरे या दुबराए जाते हैं। मतलब उनके रहे तोरे सुख ना है बा। अब बर्दाश्त नहीं है, अब सीमा के बाहर जाता है सब। काल मंडरात था साढ़ू भाई, रुका तो फोन करके बताई। पानी में चीनी जैसे घोले राजा जी, घोले राजा जी, कमरिया गोले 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 डोले राजा जी, कमरिया गोले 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 डोले राजा जी। आज मौसम इतना अच्छा है, पूछा जिन। हे भगवान, ऐसे रोज रहत्या। हाँ, के के फोन आई है? हैं? ये तो मेरे बहनोइयो। हेलो। हेलो दीदी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते भैया, आज कैसे भुलाई गया का? भुलाए नहीं गया, एकदम होश हवास से कर दे। का होता है यहाँ? कहाँ हो? आय? कहाँ का होता है? और हमारे मनीषा भले हैं? हाँ, सब भले आई, मान सम्मान खोज के काम करे जे, कब तक चले रिश्तेदारी आई। देखा भाई, हमसे बात जौन करा, साफ साफ करा, हमरे तोहार बात समझ के बाहर है। का तू कहा चाहता, जौन कहा चाहता हो, डायरेक्ट कहा। अब का जानी कौने बात ही तू बात करता है। साफ साफ साढ़ू भाई काम नहीं करता, तो साफ साफ हमरे बात बताओ, शर्म लागत है, समझ गया? उनके शर्म नहीं लागत है उनको। ऐसे कौन काम कइ देहन तोरे साढ़ू? कहाँ, कौन बात यह है, बतावा तो? अरे, काम दरवाजे हमरे खिलाफ आ बैठ के बतावा। हाँ, तब तो हम तो सोचत हई का आदमी कहाँ देखात ना, इतनी देर होइ गया, उबे ना भए। कम में हुआ पहुँच गए ने, कहाँ हो तू अबहीं? अब पता नहीं कैसे इनका भनक पड़ गया, जैसे हम आए ससुरारी लबर लबर करे पहुँच गया गाड़ी लेके, दिमाग खराब कर दे हैं। अच्छा, तू माई खिया आए हैं का? और का? मनीषा आए हैं? उन्हों आई हैं। बतावा, बहिन हमार, बहनो हमार, हमका जाए के चाही मिले, ते अकेले चला गए हमका बिना बताए। मिलेगा, बस मान सम्मान तो आया नहीं, उनका तो लतियौबे करी, हम इनका लतियाई तब भाई, और? नहीं, नहीं, तू शांत रहा, ऐसा कुछ जिन करा। देखा, हम जौन अटे कुछ करता ही जल्दी में, ठीक है? हाँ, इनका जल्दी हियाँ लइ जा, नहीं तो मैं भगवान के बता देते हैं। नहीं, नहीं भैया, आरी बगल जौन आटे नैहर में बड़ी हमार बेइज्जती बदनामी होए, कहियन इनके फलानी जौन आटे गवैया ऐसे तरह बाटेन, ऐसे कौनो बात ना है ना, हम आवत ही, फोन रखा जल्दी, जितना जल्दी हो सके हम उतना जल्दी तुरंते आवत ही, जैसे ही ऐसे ना हो। ठीक है, मूड खराब हो पहले। नहीं, नहीं, परेशान जिन हो, हम आवत ही, तुरंत आवत ही, तुरंत। रखा फोन। बतावा, ये हमार और बेइज्जती कराए देइहैं, मूड खराब कइ धइ देइहैं यहाँ। बतावा ले, देखत हा, यही अमरूदे के लालच है, ये सारे गदेला हमार देखा पूरी बवंडरिया खराब कइ देहे हैं। बतावा ले, अब एका बाबू, हाँ। कहाँ गई? हाँ। कहाँ गए लम्बरदार? कौन लम्बरदार? आए वही जौन, हाँ। का बा, तोका नहीं पता है का? नहीं। गए ससुरारी। तोका बताए गए रहन है? हमसे यह कहन कि उनके कहाँ साढ़ू और सढ़ुआइन तक के फोन केहे हैं। बतावा, हमका जब जरूरी है, हमारे बहन बहनोई आए हैं, ये हमका नाई बताएन, तोका बताए के निकर गए। अब बतावा, तोका नहीं पता? नहीं, हमका नाई पता, तो भाई हमारे बहनोई फोन करिस तब हमका पता लाग। ई मतलब देख लिया, हमसे कितनी बड़ी झूठ बोले। अब माँ मूडो खराब होता है, अब हम केका हेरी, हमका जाब हुआ बहुत जरूरी है। का भा, कौनो बात होई कि का? समझ ले, कौनो बातें होई गई। हमका अब तू लिया के चला, गाड़ी से हमका लिया के चला, जल्दी पहुँचावा, चाहे तू तुरंत हमका छोड़ के चला आया, चाहे रुक्या। केहू है ना, अब हमका केहू मौके पे मिले ना, हमार जाब जरूरी है। चला फिर भाई, अब का बताई, देखत तो आई है या का कही हम। चला जल्दी, हमका लिया के बस। इस तो बाबू 4 घंटा लगाऊ तो वहाँ। बाबू जल्दी आउते, देर होत गया है। आवत है तोहरी के नाहीं, हम घोड़ा ना होइ जाबे, जौन आटे तोहरी जल्दी के नाहीं पहुँच पाता है, थमी रहा, आवत है। बहुत बोलत हन, हम घोड़ा होइ गए ही, जब जरूरी है बतावत ही तब। जरूरी है, तोहाँ से पैसे जरूरी रहत है, वैसे वो नहीं आए, कुछ घरे कारबार न देखिए, जरूरी रहा, वैसे तू जरूरी नहीं है, 4 घंटा लगा। अरे ले चलो, हमका पहुँचाए के चला आया भैया, तोका जरूरी हो, बैठी। का हूँ, हम जाते हैं, ठीक है? बैठी? बैठा। चला। बताऊ? हाँ, चला, बैठ गई, चला। हाँ, हाँ, चाट ले जा। 1 मिनट के काम का। रोका बाबू। क्या हुआ या? गाड़ी तो खड़ी बा। हाँ, तो आए हाथ खड़ी रहबे करे। और बाबू, हाँ। अब आए है ये है तो का जाबे रह देरी रुकिन जा। नहीं, अब हम हियाँ रहत तो कौनो दिक्कत होइ जाए तो? हमार मूड बहुत खराब है, झूठ बोले वाले से बहुत मूड खराब रहा। मान ला, चला अब आए हाथ कौनो दिक्कत होए ना, हम तो वही, कौन दिक्कत होए, हमरे नैहरे आया, कौन दिक्कत होए? चला ठीक है, फिर कौनो बात नहीं, चला। हाँ, चला। कितना गरमत आहे ये तोरे किया ना? गरमत तो हम आऊ। कैसे राहत हुई है? आओ चली। कहाँ? पिछोरवा चला घुमा लाई। पिछोरवा? अरे केहू देखे काव कहे? कुछ ना कहे। चला, चला, ए जीजा, तू चला। बैठ तू बताई। कहाँ चली? पिछोरवा चला घुमा लाई, हुआँ हवा हवा बहे, बयारो। देखा केहू देखत नहीं। चला, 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 चला। एक ही दिन आया तू, सीढ़ी पर क्या सीढ़ी ना गिर जावा। अम्मा, ए अम्मा। केहू देखात नहीं? केहू देखात है ना, ना कानी कहाँ गए हाँ? मनीषवा? कामे का तो कहाँ भाई, कहाँ गई? कामे में ना, केहू बंदा, केहू देखात ना, ना, चला देखी बाबू, तो बहरवा चला देखी तो। आवा। कहाँ गए, कौनो गए सब? देख ला जीजा, कितना हरियाली है ना, तो अरे पगली, तुमका तो अशोक वाटिका में हिला दे एकदम। लेकिन लोकेशनवा कुल देखे रहा तू, आए कुल कहाँ कहाँ हवा लागे, कहाँ गर्मी लागे, पहले ले आके हम कहीं बिछाए होते। का, ऐसे जाना कि देखे उखे ना पेड़ पौधा से। हाँ, अब ये चाहे जौन करा, ना? हाँ, जीजू। का बात, जहाँ जहाँ छू लेती है, तुम्हें मरचा भभाता है। मैं आती तोका छुई के भभावत है। अच्छा, डरिया जा हमारे उधर। हाँ। अच्छा, हमारे देखा तू जनात बा? का करा जनात है? हाँ, तो हमारे देखत या हाथ नहीं, हाँ। रजाई के रुई है। समझू कि नहीं? का हमार का लागत है, पाथर है? पाथर ना। कइ लिया, कइ लिया, का होता है? का होता है? काहे मारत है? का बा साढ़ू? का होता है? नहीं, कइ लिया ये? इश्कबाजी होता है, अशोक वाटिका मा गुलदस्ता आटे, सोफा सेट, हम कहती सोफा बिछा जा, कइ लिया जौन मन का है। अरे, काहे बमका है? अरे, अरे, साढ़ू, पहले रुक जा, रुक जा, रुक जा। ये हमरे सामने ये सब का करता है यार? का भाई, करता है? अरे, कुकुरी की। कौन गलत करता है, पहले हमका बताओ, गलत का करे यहाँ? का होता है? काहे मारा? मतलब, आवा हा तू समधिया, वो ससुरारी आवा ही लिया, ये तोहका के बताए हियाँ सुंघियावा, चला आया तू। अरे अब चला, तोहन के जान पाए यार, कि आया हुआ तोसे मिले, अरे पूछा, अउते मन तोहका पहले मैं पूछे। ना पानी प्या, ना कुछ प्या, सढ़ुआइन के लिगाई तुरंत पछवारे। अब तोहन के हेरत ही यार, जब से आई का जनी सावधान पूछो बिना, सही से बताओ मन। अहे तो जीजा, दूसर के टेंशन ना ले। अब वैसे साली आधी घरवाली होबे करती है, कौन हमें शंका तोहका करे का है? घरवाली हो, नहीं घरवाली। मार जा, तू तोड़ देना। खाली कहावत है। देखो चुप रहा, नहीं लगता। छुआ ना यार, तू हमका छुआ ना। अरे यार, मार दे हमरे सामने, जा। सढ़ुआइन ना, अब आवत यहाँ, रुका। हम कहा रहे? तोहरे माई आवत यहाँ, आवत यहाँ। माई, हमरे को माई आवत। आई जाए, आई जाए। बाबू, कैसे तू सब जने आवत गया? नहीं, हम तोसे पूछत है, तू हियाँ का करे आया? अरे यार, तू कैसे आया? अरे, तोका बताए क्या है बाबू, क्या बताई? हमका बताए क्या है? हाँ। हमका बताए क्या? ये आज हमका बताए कि हमका पता नहीं, हम तो हमका बताओ, हमका बताओ, जरूरी ना है। पहले हाथ छोड़ा, हाथ छोड़ा। अरे, मार देंगे यार, मनमानी से मार देंगे। का भा? का है, मनीषवा, काहे तोका मारत है? रहा दो, समझ ना पावत है बस। का बात है? कुछ ना बाबू, कुछ ना, जीजा आ रहे हैं, नहीं मिल के बैठ के बतलात है, ते मारत है उल्टा सीधा समझ के। हम तो खड़ा है, क्यों रहबे ना भाई, ये पिछोरवा का ले आए हा? हुआ का मत रहना, तू है, हम कहे चला पिछोरवा कहाँ पहुँच गए हैं, पता ना का होई जा। अरे सही बात या सही। अरे भैया सुनो, हमारा बतिया सुन ले। ये तो गलती करेन, पहली बात तो हमका ना बताएन, का हम अपने बहनी बहनोई से महतारी से हम ना मिल लेत आए के बाबू से बताए चला आए का आखिर हम तो बताओ, इनके फर्ज रहा है। फोन के बताए समझ पाओ, नहीं पता नहीं का हो जाए। अरे, 2 मिनट का बोला रही तुमके, 2 मिनट में तोका का लिया के आई? 2 मिनट हो गए, सारा दिन बीत गया, बतावा। अरे, तब बोलत बतलात हो जात, क्यों कहा थे एक रोटी खावे तो एक रोटी खाते हैं। तू हियाँ आ रहा, मिला के हियाँ आ रहा, मार पीट करावा, दो परानी में झगड़ा करावा। मार पीट का होए, आँखी से का देखेन, का ना अरे, देखेन। बतावत है, मिले देखत है, बैठ के बतलात है घर में बरामदवा में। एनहु दे, इसका बाजी करत यहाँ से। यार, भाई, मेरे सामने, देख, हमारा नहीं बता दी, समझ में? हाँ, छोड़ दे। जब हमरे सामने तू ऐसे करता तो ना रहती, कितना मारा था। सामने न करे। पहले सारी झगड़ा जड़ तू है, सारी झगड़ा। अरे बाबू, तू हमका कहे जा। सारी झगड़ा जड़ तू ही है। बाबू, हाँ। सुन ले तू। हाँ। इनका हमदर्दी बतावत है, इनके दो जने की इश्कबाजी है, चक्कर है। हमदर्दी बतावत है। देखा, पकड़त है, तुरंत इनके छटपटी बढ़त है। छटपटी की बात ना है। ना, तोका काहे इतना दर्द बाबू, पहले बताओ, बचपने से खिलाए उलाए, यही सब चीज से इनका सेफ है, यही सब मरिहैं मेरे सामने तो नीक लागे। मतलब बचपन रही चला खिलाए बोला, ठीक है। हाँ। अब उनका शादी ब्याह हो गया, अब तू सब दिन खिलाउबे करबे। अरे शादी ब्याह हो गया, का करब हम, बताओ, बताओ। हैं? ये बचपन से आवत है। सहुरिया नहीं बैठा रहे लइके। हाँ। तू अब है चला तो तोहका बताओ। यार, तू का बाबू के बचावा, गाड़ी चलावा। हमका जोन करे खो करे। मार डाला बे का। हाँ, इनका। बात सुनो भैया, हाँ। तू जो इतना गुस्सा जिन, हमहू मनीषा के बाय पर है, हमहू जानित हमार बहिन है। एनहू हम जानित कितना नीक हाँ, एनहू हंसी मजाक करे के इनके आदत है, लेकिन कबो मनीषा के गलत निगाह से नहीं देखे हैं। जिन रो, इतना मनीषा, हमहू जाने। जिन रोवा, जिन रोवा। बाबू संभाल ला, नहीं तो जान ला, हम रिश्ता भुलाए जाब साढ़ू के हैं। हाँ। समझत है? रिश्ता भुलाए वाली बात ना रे भाई, लेकिन हमरे सामने नहीं जाने। पहला नंबर तोहार गलती है। हैं? हमार गलती का हो, हमका तो बता दे बस। तोहार गलती है कि जब इनका दो प्राणी के शादी बियाह होई गया बाटे, आवे लागे हाँ तो मिले के रहन है, तो हमार बहिन बहन रहन, हमका लियाए के आए होते, हम साथे रहित, बोलित, बतलाइत, चला चली। उहो चार चुआ करे रहे, पूछला कहे रहे, परसों लियाए के आऊ ना, मरी कहे रहे ना, हम कहे चला परसों। आज अकेल काहे आया आज? अरे चार आज क्या कहे, हाँ, परसों का एक दिन एडवांस है, पहुंच गया, एडवांस है, बाबू, 3 दिन सपन देखे रहे, हमका एक दाँव चेहरवन के देख ली बस। अरे, तोहार सपने के देखा, चेहरा कैसे बाहर सपन देख ले। हाँ, जैसे मुँह चिरैया बना। और दू जना के बीच में जौन है, तू झगड़ा लगावत है आइके हियाँ। उनका तकलीफ होती है, तो तू का जरूरत है उससे बात करे के? हम कहते हैं, इनका का जरूरत है, अगवारे पिछवारे आवे? अरे, पछवारे का, ये बताओ, गाल काहे छुए ने? मेहरारू के हमारे गाल काहे छुए? अब यार, आज तू देखा था, फगुआ के दिन गाल नहीं, इनका हम अब तोका कही का भाई, जिन मुँह से खुलवावा बात। वो कह जाओ, वो कह दिया, वो कह दिया, कहा जरूरत ही नहीं है। छुए हैं सब, सब छुए हैं, हम बताओ तो। हाँ, तेरे, ये तो भाई ना, बता देता ही भाई, हम समझाए लगे थे, मारे और जिन है, महू भुला जब साढ़ू है, महू इनका फिर। ए, ए, मारी है, हम कहिए मारी है। रुक जा, साढ़ू बता दे, मारी है। मनीषा, मनीषा, तोका एक बात बता देते ही, आज कान खोल के हमार बात गठियाइ लू। हाँ। ओए मनसेधू है, अगर तू गलत करत हिया, तबे तोका डांटत बोलत है। और का? लेकिन तोहार फर्ज ना बनते उनसे भिड़े का, समझू? एक का करिए? अब एक जेक पड़ा रही है, हमेशा मने मारे कट जाए ना। एक जेक का, एक का करे, का जरूरत है? अब शादी ब्याह हो गया, जान दिया हमारा आदमी जो ना संग कहा बाटा है, तो का जरूरत है पिछवारे आवे का? तू का जरूरत है का लिया खिया आवे का पिछवारे? वो मुहारे के हम सब गोहरावत है, कहाँ क्यों दिखाते नहीं? अच्छा, चला आओ, बताई अंदर वा का। हाँ, बतलात है। कहाँ बतलात है? हम उनका सुना पहले। अरे, वो छटक गए, या तो घरे चला, या तो घरे चला, या तो नैहरे में छोड़ के हम जात। रुक जा, रुक जा, हमार बात सुन। हमरा हबे ना करे। हमार बात सुना। तोसे सबसे बड़ी यही रच के हमरो बतिया सुन ले। सुन ले, मान, मान, बाबू, बाबू, हाँ। इनका लिया के, हम तू चला घरे। हाँ। आ तू दो परानी आराम से प्रेम से रहा भैया, झगड़ा लड़ाई जिन करा। जात ना जनो, आरी बगल मनई सुनिहैं त कहिहैं इनके जौन अटै बहिनिया बहनोई आपस में कट मारी जात हैं। तू चाहे 3 दिन हियाँ टिका रहा, हमका सब कौनो दिक्कत नहीं। कहिहैं साढ़ू साढ़ू आपस में मर जात हैं, और कहिहैं बहिनिया बहिनी ऐसे कट मर जाती हैं। ऐसे बढ़िया तू सब इज्जत से मान सम्मान से जय दिन रहा खो रहा। हमरे भैया रहे के समय ना ने, आ हम इनका लिया जाते नहीं है, जब हम इनका लिया चली जाए तो झगड़ा खत्म हो जाए। अब इहे तो बा, 2 घंटा 3 घंटा से आए बा, हमका आता अभी तक केउ जान ना पाए ससुरारी में केउ आया है। अरे हमका 2 मिनट भर मिले, 2 मिनट में मारे पूरा जब उजागर कर देन। हाँ, ससुरवा वैसे ना जना, नामे वैसे करता वैसे कमवे करता है भाई। चला ठीक है, मैं से रोवा जिन, रात दो, अब फोन से काम चला लीजिए, ठीक है? हाँ, फोन से काम चलावत है। ठीक है। फोन से काम चलावत है। अब फालतू तो हमरा बहन निकले फोन ना करे का है। जब करत रहा तब करत रहा। हम बाटे हाल चाल ले के बताऊ बे। हाँ, आज के बाद तू जिन करे हमरा, जा। चला ठीक है। आ जौन मनसेधू कहा उहे कहा सुना करा करा, एका बता देती उनका तू जिन चढ़ा करा, बता देते ही। अब इनके बहाने में चले। बाबू चला लिया के। चला। चला। चला, मैं तोरे रास्ता काटा चल हुआ है। हाँ, बता दे, भौजी के हमरे गदेला हुआ है। अइया देखा तो भौजी के पेट पचा बाटे। चलो, तेरे नालायक।